है बे? ई कौन तोहार भाषा है बात करे के? हमार नाम है बनवारी। मुझसे जो जिस भाषा में बात करेगा, हम उस भाषा में बतियाएंगे और जरूरत पड़ेगा तो जम के लतियाएंगे। छिंग छान छिंग छिंग चो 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 पन हिउ हो चो हिं चू चा छो। ई का बोलत हा? हाँ, दिमाग तोहार खराब बा का? ई चाइना का भाषा है, चीनी भाषा। देख सुन, हमार दिमाग मत खराब कर। हाँ, तो बनवाई ले। मतलब हमार दिमाग मत खराब कर, हम चीनी या गुड़ नाही जानी। अरे मर्दवा भाई, तुम्हें तो बताया है कि जो जिस भाषा में बात करेगा, हम उस भाषा में बात करेंगे। ये चीनी भाषा है, चीनी भाषा में बात करा, एकर मतलब बतावा। हियाँ चीनी और गुड़ लेके फरार होइ जा, नहीं अब्बे तोका हम लागब तोरई। अरे भैया, तू बुरा मान गया, जैसे सोचे रहे वैसे है नहीं। हाँ, आ गया ना लाइन पे। तू वहू से 50 गुना कमीना है। ए, ए, सुन, तमीज से बात करे, नहीं जवन झापड़ मारब ना, बैसाख तक चक्कर आई, एरे डॉक्टर ना मिली तोका। अरे, अरे, अरे भैया, बुरा मान गए हो। हमारे तरफ से अगर कोई गलती हो गई हो तो आप हमें क्षमा कीजिए, हम क्षमा के प्रार्थी हैं। तुरंते ही बदल गए, हाँ, झापड़ के नाम सुनते ही मान। भैया, गलती होइ गई, या घामे में हम डगरा भुलाई गए। जाए के बाटे हमका रिश्तेदारी, आ साँझ होत बाटे, बहुत डिस्टर्ब है, एकदम दिमाग काम नहीं करत बाटे, भ्रष्ट होइ गया बुद्धिया, हमका क्षमा कइ द्या। बनवारी नाम है हमार, गाँव केहू से पूछ लिए। और सुन, अच्छे अच्छे के हम सीधा कह दिए, तू कौन चीज है? अच्छा भैया, एक बात पूछी? पूछा, का बात पूछे के बा? अच्छे अच्छे के हम बताइ दिए, तू खेते के कौने बैगन है? भैया, बैगन नहीं, मूली बोला जाता। हाँ, तू समझ गया ना, इतने बहुत बा। भैया, ये कौन गाँव आ? बस, इतने से छोटी बात भर पूरा हमार मूड खराब कर दिया। हम कहूँ जात रहे जरूरी काम से, भुलाई गए कमवो। अब पता नहीं काम ससुरा होई कि ना होई। खड़ा रहा, हम आवत है। अरे बड़का भैया, काहे गुस्सा आ गया? हमार जबनिया ही ऐसे है भैया, फिसल जाए थी, और तेज से चिल्लाए का आदत बाटई। अरे बड़का भैया, बताए के जा, कौन है गौना का नमवा? तोका हिंदी में समझाई कि चाइनीज में समझाई, ई बताओ अब तक। अरे बड़का भैया, बुरा मान गया का? एक दाने 100 बार बताई थी, खड़ा रहा, हम आवत ही। अरे भैया, ये तो चला गए, अब के बताई गौवा के नमवा? अब कितना देर हम खड़ा रहबै? साँझ होत जात बाटई, रात कहाँ बिताउब, रिश्तेदारी जाए के बा हमका। अब केहू मनई हियाँ देखात नाहीं बा, केसे पूछी हम? कितना देर खड़ा रहबै? चाट दीनी मार दी खींच के तमाचा, चाट दीनी मार दी खींच के तमाचा, हा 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 हा, हा ही हंस के चल दी फुलगेनवा के पापा, हाई। चाट दीनी मार के खींच के तमाचा, चाट दीनी मार के खींच दी तमाचा, हाही हाही कई के चल दी फुलगेनवा के पापा, हाही। ए, ए मनोज तिवारी, इधर आ। ए, तमीज से बोला, नहीं ऐसा गरियाऊ ना, सात पुश्त गंजा पैदा होई। मूड़े में जूता मारे से सात पुश्त गंजा पैदा होत है। गारी देत नाही बकलोल। बकलोल के का बोला? हाँ? अच्छा ई बतावा, एक जने वहीं आ रहन, लकड़बग्घा एत रहन, तो नहीं खानदान के हा का? ए सुना, अबहीं इतनी मार मारब ना कि होश में आ जाबे। वो हमार बड़का पप्पा हन, अतः सोच समझ के बतियाया। पूरा खानदान वही वैसे बे यार। आजकल के इतना जुग जमाना खराब बा, केहू तो हंसी मजाक नहीं कर सकता है। तो काहे करा था? तोहार केहू भौजाई लागे, केहू सढ़ुआइन लागे? मतलब? मतलब यही है कि जे तोहार सढ़ुआइन लागे, भौजाई, वही तो मजाक करा करा, बाकी लोग के मजाक ना करे, नहीं हुर देही ना तो 3 महीना रह जाबे। और 3 महीना? अस्पताले में और का, तोड़ तार देही। का करी भैया, हमार दिने खराब चलत बाटे। एक जने से पूछा समय का बा, कहे समय बहुत खराब चलत बा, मारेन दुई हाथ। हाँ, अच्छे से करेन, तोका पूछे नहीं आवत। तब कैसे पूछे भैया? पूछे चाहे कितना बजा बा। अबे समय पूछे रहे तो मारेन दुई हाथ, आ कहूँ इतना पूछ ले होइत कि कितना बजा बा, तो गिराए के मरते नहीं लोथार लोथार के। तू का चाहता है? जौने मेरवा हा ना तू, हम तो चाहे तोहका हर अड्डे पे, हर चौराहे पे, हर गली में जूता लात के बरसात होई। का भैया, हम तोहर का बिगाड़े हैं जौन ऐसे कहत है? कोनो जरूरी ना है कि बिगड़बा तबे कहबै। सोच ले, बिना बिगाड़े ही सब कहत है, बिगाड़ देबा तो का करबै? गलती होइ गई बचवा। अच्छा भैया, ये बतावा कि गाँव का नाम है? खड़ा रहा, आई थी। अरे यार, एक जने कह के गए नहीं है, तू ही है कह के जाता है। कब ले खड़ा रहबे? साँझ होत बाटे, रिश्तेदारी किया जाए के बा। अरे भाभी जी सुनिए। का है बतावा, हम अनजान मनई से बात नहीं करीत। भाभी जी, थोड़ा धीरे से बोलिए, हम कोई गलत काम नहीं करने जा रहे हैं। हम तो ये पूछा था कि गौना का नाम का है? खड़ा रहा, आवत है। का कहत हो? कनवा में खूंटा डाले है का दहिजरू के नाती? कहत तो है कि खड़ा रहा, आवत है। बड़ा खतरनाक गाँव बा, बहुत खतरनाक यहाँ के लोग हैं। जे से पूछत है, ऐंठ के बात करता है, सूधे मुँह के बात ये नहीं करत बाटे, पता नहीं काहे। तो सबके मुड़वा में घाम लग गया बा, उबालत बा उ। ए, टकलू भैया, ए, सुना, सुना। टकला के का कहे रे? हाँ? जबान संभाल बात कर, नहीं राखी लगाई जबनिया खींच लेबै। अरे भैया, गलती होइ गई, मूड़े में बार नाहीं रहन, एकरे वजह से कह दिया, नाव गाँव नाहीं पता बा, यह वजह से। अरे भैया, बाबू, चाचा, दादा, काकी, माका बोल सकत रहे कि नाहीं? ई का भैया? भैया तो बोलत ही ना। माने हम तोका भैया देखात ही? हाँ, हमारे तनी उमर होई के भैया लागत ही तोका? तब का बाबा बोली, नान के बच्चा बोली, नान के बच्चा देखात ही तोका हम? अच्छा दादाजी, गलती होइ गई, क्षमा करा हमका, हमारे वजह से आपके दिल में अगर कौनो ठेस पहुंची होए तो ओकरे लिए हम क्षमा मांगत ही। वो सब छोड़ा, कुछ पूछे वाला रहे? हाँ, यही पूछे वाला रहे, गउँवा के नाम का है? खड़ा रहा, आवत ही। अरे भैया, कब तक हम यहाँ खड़ा रहबे घामे में? साँझ होत बाटे, हमका रिश्तेदारी जाए के बाटे। अरे यार, जाता ना, तोका हम पकड़ के बैठा ही का हियाँ? गउँवा के नमवा का है? एक बार नहीं, 100 दाएँ बताई देते, खड़ा रहा, आवत ही। समझ में नहीं आवत बा? अरे यार, कितना देर खड़ा रही हम? जही ना आवत बा, वही एक कही के चला जात बा, खड़ा रहा, खड़ा रहा। गोड़ पिराए लगा हमार। हट, हट, चल उधर चल। अरे, अरे, आंटी जी, जरा सुनिए। का कहे दहिजरा के नाती? आंटी? हम तोर दिन दहाड़े बजाई देबै घंटी। तोका हम आंटी देखात हई दहिजरा के नाती? अरे, अरे, गलती होइ गई। अरे, तब का बोली? भाभी जी बोली। दहिजरा के नाती नहीं त हमका आंटी बतावत है। अबे हमार उमरिया 16 साल के भई बा। बड़की माई, 16 साल बाकी बा, ऐसे बोला। का कहे रे दहिजरा के नाती, तै आई गए हमरे बीच में? रही जा, पहले डंडा ले आई, तोका बधियाई दे, तब हम ई साइकिल वाले से निपटी। कौनो बात नहीं बा, चला जाता ही। तै का कहे दहिजरा के नाती, आंटी कहे है? अरे भाभी जी, गलती हो गई, क्षमा कीजिए। तो खाली आपसे ये पूछ रहा था, ये गांव का क्या नाम है? खड़ा रहा, आवत है। अरे भाभी जी, क्या करूं, रास्ता भटक गया हूँ, मेरा दिमाग खराब है, साँझ हो रहा है, हमको रिश्तेदारी जाना है। दहिजरू के पुतऊ, जतना तोहरे दिमकवा खराब रहत है ना, ओसी ज्यादा हमार हमेशा खराब रहत है। ढेर के तीन पाँच अलबी तलबी मत छाटा, जौन पूछे कोई सही से पूछ, और अपने काम से काम रखा करा। अरे भाभी जी, काहे परेशान कर रही हो? हम का तोहका परेशान करत हई? हम ए मेल के नाही हई। तै कौने मेल के है? और हमका कौने मेल के समझत है, दहिजरू के पुतऊ हो? अरे भाभी जी, आप तो नाराज हो गई। मैं ये पूछ रहा था कि ये गांव का क्या नाम है? मैं रास्ता भटक गया हूँ, कितनी बार बताऊं? साँझ होने वाला है, हमको रिश्तेदारी जाना है। दहिजरू के पुतऊ, एक दाईं नहीं, 100 बार बतावत हई कि खड़ा रहा, आवत हई। अरे भाभी जी, एक गांव का नाम बताने के लिए हमको कितना देर खड़ा करवाओगी? मैं पहले से बहुत डिस्टर्बर हूँ। अरे दहिजरू के पुतऊ, एक दाईं नहीं, 100 बार तो बतावत हई कि गौना के नमो यह है, खड़ा रहा, आवत हई। क्या, क्या, क्या? दहिजरू के पुतऊ, जहाँ जाए के होई तहाँ जा, यहाँ कौआ के तरीका का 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 करत है? ई गौंवा ही पूरा पागल है। रुका, रुका, दहिजरू के पुतऊ, तो तोहका बताई थी हम। ई गौंवा ही पागल है, एकरे मतलब हम लोग पागल है। रुका, तोहार खैर नहीं बा। हम आपन गोड़ मूड़े पर रख के भागब, तू हमका ना पकड़ पउबो। कहाँ भागत है दहिजरू के पुतऊ? रुका, आज तोहका हम पीट के बहाई डालब, दिमाग खराब कर दिहेसी। ए बड़की माई, का हुआ? अब तोरे नंबर बा, रुका रहो। बड़की माई, हमका कुछ मत करा, नहीं तो हम बड़का पापा कौनो बात बताउब ना तोहका। अच्छा ठीक बा, ठीक बा, कौनो राज के बात होई त बताओ उनकर। गौंवा में डाकिया हेरत रहन बड़के पापा के। डाकिया? आजकल डाकिया कहाँ हेरत रे? अरे पोस्टमैन। हाँ, हाँ, समझा था, दहिजरू के पुतऊ, उहइ ना जौन लिफाफा लइके आवत ह। एह उमर में उनका के भेजत बा लिफाफा? हम नाही जाने, हम थोड़ी ना उनके घर में रही थी। तू लोग जाना, हम इतना बताई दिया बस। अच्छा, आवे दे तो उनकर खबर लेई थी। एमे हमार का फायदा, हम बताई दे दिया राज के बात। शाम की आए घरे, आज आलू पराठा बनउबे। हरा लहसुन के पत्ता, धनिया के पत्ता, हाँ, चटनी हो चाहे देसी टमाटर के साथे, तबई खाब, नहीं ना खाबई। लेकिन हम तो दही के साथे खाई थी। तबई तो दही के कचेड़ी अत बनी यहाँ। दहिजरू पुतऊ, हम तोहका खियावे वाले रहे आलू के पराठा, अब तू खाबा डंडा। अरे बड़की माई, ऐसे जिन करा, अपने वादा से मुकरा मत। तू ही तो कह रहे हो कि आज आलू पराठा बनउबई, हाँ? अरे गलती जबान फिसल गई तो हम का करी? गलती से, गलती से हमहू बोल दिए रहे। जात यहाँ बड़के पापा आवे वाले हैं इधर ही। का है रे कलुआ, काहे तो ना लड़त रहते हमेशा, हाँ? ई नाही के मिलजुल के रही। बड़की माई, बड़के पापा आई गए। बड़के पापा, ई चिट्ठी कैसे न हो? करिया अच्छर भैंस बराबर। का कहा तू हमका? अरे जगदम्बा भवानी देवी तोहका नाही कहे, कलुआ कहे। कलुआ अनपढ़ बा ना, तो का करे पढ़ लिख के, अंग्रेजी में लिखा बा एमे। बड़के पापा जानत है का है? का है, तेज से पढ़। हाँ, हाँ, तेज से पढ़, हमहू सुन लेई ताकि। ई गूगल के अंड संड पिन है, आई बाटे यूट्यूब के तरफ से। एक कहने चार अक्षर पढ़ ले, अंड संड पिन नहीं है, गूगल अंड संड पिन है। ई का होत है? ये यूट्यूब पे वीडियो बनावत है, मोनेटाइज हो जात है, ओकर यूट्यूब के तरफ से ई अंड संड पिन आवत है, एका गूगल पे जाके डाले पड़त है, तब मनई के पैसा मिलत है। अच्छा, तो यूट्यूब पे वीडियो बनावे में पैसा मिला था? और का, लोग करोड़पति होइ गए। भैया लोग, बहनी लोग, फॉलो करा, कमेंट करा, सब्सक्राइब करा। और खुशी की बात यह है कि आप लोगन के प्यार और दुलार से हमार चैनल मोनेटाइज होइ गया बाबा, ये अंडा फंड पिना हुआ है। अरे वही वही, अरे भैया बहनी लोग समझ गया ना, वही बहुत बा, जानत है कलुआ पढ़ा लिखा नहीं बतना। बड़के पापा सतेंद्र यादव हैं एक जने अयोध्या से, कमेंट करे हैं कि बहुत बढ़िया वीडियो बनावत है। हाँ तो सतेंद्र यादव भैया, तोहार बहुत बहुत धन्यवाद। वैसे अयोध्या के है, तोहरे लिए बहुत खुशखबरी बा। जय श्री राम। जे जे कमेंट करा था ओके ओके वीडियो में नाम लिहा जाई। धन्यवाद। तब बड़के पापा पार्टी होय? तहूँ कलुआ छोटी मुँह बड़ी बात कह दिए। पार्टी छोट मोट लोगन करत हिन। जे जे भैया अरे बहनी लोग वीडियो देखत बा, सबके पार्टी दिया जाए, जलसा होई जलसा।